भैया बहिनी बाबू नमस्कार प्रणाम। और जितना भैया बहिनी बाबू लोग हमार वीडियो देखत है, उनके सबका जन्माष्टमी के ढेर सारी शुभकामनाएं। कहो करेठऊ, हमरे तरफ से नहीं बोल पावत रहो ढेर सारी शुभकामनाएं? महारानी जी, कुछ तुहू कइ लीन करो, कुल हमरे ऊपर छोड़े रहत हो। ब्याहे के बाद तू का करबो हमार? ब्याहे तो तू भुलाई जाओ, लेकिन आगे बताओ जन्माष्टमी कैसे मनाई जाई? कैसे मनाई जाई? कैसे? पंडाल सजाओ, मूर्ति बैठाओ, पूजा करो, वंदना करो। करिया, उ ऐसन बात करत है जैसे लागत है रुपया केतना हमारे धरे बाटे, बिना रुपया लागी तो वैसे हो जाई। ओहो, होई जाई तो होई जाई, नहीं चला सड़की पहिया ही रसरी लगा चंदा लगावा जाई। जानी, औ एक मनइन के ना गुजरे दिया जाई, सबसे लिया जाई रुपया। करेठऊ, चंदा काहे लगाइबो? करे खातिर तू गाँव भर मांग लियो। सड़की पहिया पता नहीं कान के कौने कामे जात हुए लगे ना हुए, तो तू सड़की काहे रसरी लगाइबो? फुलगन्ना, हम तो गाँव जाब नहीं मांगे, बड़के बप्पा बोलाई थे नहीं लगाए दी थे मांगे के लिए। तू मांगे जाबो नहीं कि मांगे पइबो नहीं, इतना चिबिल्ला हो ना कि तुम्हें के एक मुठा चाउर ना दिए, 10 रुपए की तो बतिये छोड़ दियो। फुलगन्ना, ऐसा है ना, जो कल्लू अपने आप पर उतारी हो जाइए तो के नहीं देई, कि का अपन घर पानी में छवइबे है ते नहीं देई। अच्छा, ई कुल छोड़ी बताओ, ते बाबा बनबे रे कलुआ तो का भय? देखो, ओकरे लिए तैयारी चलत है, जन्माष्टमी बाद पंडाल हमार लागी और चार पांच मनई, छह मनई तैयार करे के पड़ी आपन, और ताकि भीड़ में बैठा रहे और अपन प्रचार करें कि हमारी ठिकाई के, हमारी ठिकाई के, हमारी प्रशंसा करें। जाने गांव गांव, चौराहा चौराहा अपन मनई राखे के पड़ी। कमाए के खाए के ना कहो, पढ़े लिखे के ना कहो, बस एक से एक जुगाड़ तो सोचत है कि काव कहे कि रुपया ऐसे घपाक से गिर पड़े ऊपर है। देख भाई, पढ़ब लिखब तो नौकरी खाली मिली, और संत बनब तो बड़े बड़े लोग हमार गोड़ छुई, हम बहुत बड़ा संत कहलाइब। और एक बात इहो है, नौकरी में लिमिटेड पैसा है और बाबा बने अनलिमिटेड पैसा है, जानू। देखो फुलगेना, हमार तैयारी चल रही है, अब जहिए हम बाबा बन जाई। और एक बात और है, तारे तो बहुत बढ़िया फायदा की बात है, वैकेंसी निकाले ना कम से कम 20 ठो चेलिन कहिया, चाहो तो फार्म भर दियो, तुम सिलेक्ट कर लियो। कल्लू, हम तार चेलिन वलिन ना बनब, बस खाली चकल्लस देखा आई कि कितना तू पीट जात हो। करे कलुआ, ससुरे तोका हम गउँवा में हेरी थे यार, और तब परेशान है। वहाँ कृष्ण जन्माष्टमी है, कुल सजावे का है, झालर मोती कुल लगावे का है, और तू यहाँ बैठा है। अरे बड़के बप्पा, सही है, हम तो जानी कुल हमरा ही पयो के करे पड़ी। चल फुलगन्नवा, चल चला जाए, वही पंडाल में बैठा जाए। तो फुलगन्ना, भूखी हो कि नाई तू? नहीं, नहीं, हम भूखी बाटी बड़के बप्पा। अरे फुलगन्ना, तू हमारे रहत भूखी बाटियो? यार, तार मम्मी मार मार के निकाल दी, का काहे नहीं खाना दी तुम्हें? अरे करेठवा, भूखी मतलब व्रत है आज हम। चलो वही केरा वेरा सेब वेब आए हुई, उठाए उठाए दे दिया तुम्हें तो खायू। मने हमें केहू नहीं जानत जौन तू उठाए उठाए देबो तो हम खाब, हमें खाए के होई तो हम खुदे ले लेब खाब। अच्छा चलो महाराज, चाहे हम दे देब चाहे तू ले लियो, लेकिन चलो यहाँ से। अरे जीजी, अबहीं बड़े जने नाई आए, कलुआ, फुलगेनवा, पिंकी, और का बोलत है, बुलबुलवा, चुलबुलवा, इन्हन कुल नाई देखाई पड़े, कहाँ रह गए जीजी? ललका जीजी, जानिउ नाई, इन्हन संहार करत होइहैं, सलोनिया हमरे भूखी बाटे, केरा वेरा खाए रही, उठबे नाई किहिस, कहत रही, "मम्मी पूरी तरकारी बनाई दिया, 12 बजे के बाद खाई लिया।" अरे तब यहाँ केहू देखायु नाई परे, तनी बैठा जात, भाव भजन हुआ त सोहर वहर हुआ दुई चार ठू। अरे जिज्जी, कौनो सोहर वहर कढ़ाओ तब तक अइहैं सब लोग। हाँ बहिनी, उहे तो सफरत रहन कि कौनो सोहर वहर कढ़ाई। कहवा जनमे श्री रामचंद्र, कहवा कन्हैया जी जनमे हो, कहवा जनमे श्री रामचंद्र, कहवा कन्हैया जी जनमे हो, मोरे ललना कहवा जनमे हनुमान हो, कि तीनों घरवा सोहर होला हो, मोरे ललना कहवा जनमे हनुमान हो, कि तीनों घरवा सोहर होला हो। मोरे ललना कहवा जनमे हनुमान हो, कि तीनों घरवा सोहर होला हो। अरे काकी, तोहरे सब कब आयु? हे फुलगेनवा, हे बड़े मौके पाए, बैठ तनी गाओ तो। हम अनानास खाए लिया ना, तो हमरे गटइया में खराश होइ गए, हम गनवा हम गाई नहीं पाइत है। बड़की अम्मा, गाना के बात ही तो बाद में, पहिले ई बताओ अनानास तू खाइ लियो, हमें पूछू काहे नहीं? अब भूखी प्यासी रहन तब खाए नहीं, हम कहियो नहीं खात वात रहन दादा, हमरे गटई में खराश होए जात है। अच्छा, भूखा प्यासा रहो तो केरा खाओ, अनानास खाओ, सेव, संतरा, अंगूर कुल खाओ, नहीं? अब एक काम कर, हम भूखा रहा। अच्छा हे कलुआ हे, ते बाद में खाई लिहे, लेकिन आज गावे दे। मेरा आपके कृपा से सब काम हो रहा है, मेरा आपके कृपा से सब काम हो रहा है। करते हो तुम कन्हैया, करते हो तुम कन्हैया, मेरा नाम हो रहा है, मेरा आपके कृपा से सब काम हो रहा है। अरे फुलगेना, बहुत बढ़िया गायू तू तो भजन। फुलगेना के भजन सुन के राम दे जीव गदगद होई गए। अरे जीजी, अरे आज थनवा पहिया ऐसन मेटू के सजावा है मनिरिया उनिरिया कि तोसे का बताई, बहुत सुन्नर लागत है। हाँ, हाँ, तो बहुत बढ़िया तो जन्माष्टमी मनावत है थनवा पे। अरे दादा, वो धूम धड़ाका से मनावत है कि तोसे का बताई। थनवा वाले मनावत है? अच्छा, तो थनवा वाले ही देखावत है कि देखो तोरे भगवानो के बंद कर सके थे, तो तोहरे सब कौने खेत के मुरई हो। कहिया ठऊ, एकरे मारे नाई मनावते, एकरे मारे मनावत है कि कृष्ण भगवान जेल में पैदा भए रहे, यही के नाते थाने पे मनाई जात है। अरे सुखवा यहूँ नाई है, हम तो दिना भर इहे परेशान होइ गएन, कबो कलुआ क हेरो, कबो सुखे क हेरो, तो कबो केहू क हेरो, काव कही। अब जाई सुखवा के बोलाई, का जानी कहाँ गए सार, नेता भैया आवे कहे रहे, तो सोचे था नेता भैया होते तो कुछ 1001 और 2100 कुछ वो दे जाते। नाही बड़े जने, सुखे आए रहे, लेकिन सुखे के दुलहिन के पेट पिरात है, तो गए चौराहा पर से दवाई लावे। बहुत खराब है सार, बताओ का खाली बहाना चाही टहरे कहिया कि काम बहना करे के पड़े। हाँ, और हमहूँ क तो दवाई आने जाके रहे पुरबहिया खातिर, लेकिन देखो अब नहीं गए। काव कहो, काव कहो, पुरबा खातिर तुम्हें दवाई लावे जाए के रहा? अरे यार, हम ही कही थे कि हम नाई गए, तुम्हें खुश होके चाहिए था, तू बात पकड़ लेते कि एक ठो, हाँ, हम साला गुस्सा में ही आया यार, काहे काहे निकल जाते मुँह से। एक बार बोलो राधे कृष्ण भगवान की जय हो।